ठीक बा रे, लिया चला। ठीक, ठीक। यह देखा, यह देखा। यह देखा, आइ गइन कलेक्टर साहब ड्यूटी कइ के। आज छाती फाटत बा। हाँ, फाटी ना, रुपया कमाइ के लावत है। एतनी टाइम के बहिन बिटिया ना आवत है, पढ़ के। हमें ले चला, नैहरे पहुँचाओ, हम रहब ना। ए, आज का चल जो हमरे घरे सामान सब खाली। बियाह ना होए, जब तक कि जाए नहीं। हम बियाह न करब। बियाह जिन करो, वही भैया के लेके रह जाओ, वही भैया के रह जाओ। फालतू बोल रे। हमार तो के सुना नहीं करे। चल, हम लेके अरे, फाड़ दे करे। ए, छोड़, छोड़। बतावा, एक पतोह रही, कहे ना आवे सकपैता, मटर एक दाली में और चना के दाली में। ए माई, आले आइसक्रीम खा ली। चल, पैसा पा जाबो तो चाटे के चाही। दे, हमार मोबाइलिया गिरत बाटे, दे हमें। तोर भौजी कहाँ गई? देखा, पता न कहाँ गई। अब कतौ देखी त कही, बुढ़िया अकेले अकेले ठूसत बाटे। बतावा, झुराई के पलकी जीव आहा की जाए, कुछ न कुछ खाए बिना बनाई न। कोहड़ा लिया के धर दे, भो झुराई जाई, नेनुआ लिया के धर दे, भो झुराई जाई। सब ए माई, पैसा दे दे 50 ठे। हे हिम्बा बिटिया, ले ला। निकाल ला, दुई नोट बाटइ है। हाँ, एक 500 का, एक 100 ठो। 50 रुपया ना है बिटिया। माई, हम जात हई कॉलेज, और आज जात हई हम दो अपने सहेलिन संगे पिकनिक पे, बाद में आई। चला ठीक बा, कम पड़ी बिटिया तो ले जाओ तू बड़की नोटिया। नाहीं रहा है, देख, होइ जाए इतने में। चला ठीक बा। एके पतोह बाटे, पता न कहाँ ए दुआरे, वही दुआरे नाचत रही कुकुरियन मती। हाँ? कौनो चीज लिया जब घरे सड़ गया, काल भिंडी रहा है इतना की, बहुत सड़ गया, फेंकाई गया। जी वो हाक जात ना कुछ ना कुछ खाए बिना। देखा, वह देखा, का जानी कहाँ वह बैठी है, इनके लाज शरम ना बाटे, झोटा खोल के चली आऊ न, वैसे तकबू ना तो झोटवा उखाड़ के मारब तोहार, हरामजादा। देखे तोहार आँख फूटत ह, वैसे जीभ लबर लबर करे हैं। खाबू? अब खियाई था। बतावा, इतना आलू सड़ गए, बुढ़िया कहे कि बूढ़ा हो, बिन आवा तानी, बिन उनके धाई दा भुजिया सुजिया पियाजी बनावे बिदा, हाँ, पानी बरसा कुल आलू सड़ गए। इनके कट्ठे से तो पैसा लागत ना बा, लागत तो हमरे आदमी कमाई बाटे, इनके कुछ समझ में आवत ना बाटे, हाँ। खाली एक बिटिया है, टीक मीटिंग कई के देखित है, कौने घरे इनका धिया जात हिन, ठेकान लागत है, उड़वाई लें खूब टहरत हैं। का जानी के के इतना चमकाए रही बाटिन। ई बुढ़िया हमार हम्मे जरूरे हमही कुछ ना कुछ बोलत होई। हरदम एकर मुँह खजुआत रहत, अगर बोली ना तो दिन रात झगड़ा होई, खाना ना उतरे। हाँ? एक जने हन माइये कुल सुनत हन, हमार तो कुछ सुनते ना है। अब कुछ कहत तो उनके बड़ा पिराए लागत हिन माई बहिन। चल थे देख पहले कहत का बाटिन, आज इनके मनइये बनाए दे, करबो न करिए, बोलबो करिए। पर के कुछ रुआई ना है ना, ताकत है। तनी तेज से बोला करा ताकि हमें सुनाए, जानो। ई भुसुर भुसुर हरदम हमार शिकवा शिकायत जौन आड़ी पड़ोस से करत हूँ ना, अच्छा ना बा, जानू कि नहीं अम्मा? आराम आराम से बोल। आराम आराम से का बोली? नाते ही तो हरदम बुराइये बतियावत रहत हूँ, ये पतोहिया ना रहे तो गत ना पड़े। बनई की? हाँ। कुछ तो अच्छा करम कैले ताकि बुढ़ौती में सेवा करत के हमें ना खरे। मटरे के दाल रखे रहे, चना के दाल रखे रहे, ई सब इतना ना सकत है, पलकिया झुराई है कि ना झुराई है? अच्छा, सपहिता डाल दी। रोज एक जने लेके आवत हन, कतो पनीर, कतो मशरूम, कतो मुर्गा मछरी, तो दकनी का सब कब सपहिता डाल दे। तो हमार बिना ना बनाई सकत रही। अच्छा, तोहरे बिदा चली अलग बनाई, तोहरे बिटिया बिदा अलग बनाई, बेटवा बिदा अलग बनाई, बुढ़ऊ बिदा अलग बनाई। हमरे इतना जांगर है ना, हम नौकरानी है ई घरे के, हम खटी खाली दिन भर रसोइया मुंह डाले रही। और हमार कौनो अथुआ देखा, आइ गे फोन, आइ गे फोन। हाँ, सही कहा। बंद करत हई बुढ़वा के सामने, बुढ़वा हेतनी बड़ी मोबाइल चलावत, अपना चलावत है। अरे, हे देखे आप, बगलिया वाली पतोहिया फोन में आवत, ओकर नाम लिखा बाटे। अरे, बतियाए ला, हमार शिकवा शिकायत कैसे करबू न, कैसे तोरे खाना पची पेटे के? हाँ, काहे ना, या देखा या। सपहिता ना आवत भौरा, गैस खतम होए वाला बाटे, हम बनाई बोनाई नहीं, अपने एक बिटिया हुआ ना, ओसे बनवाई डलवाई ला। इहे न हुए, नैहरम सीख के आई, तब ने हाँ, सिखावत हो, जौन एक जना ना भाई, ठीक है ना, बियाह कर दू, देखो कैसे रहत हिन। जो हमरे बिटिया के बारे में त का जानत हाँ, बिटिया के बारे में, दूसरे बिटिया के लुहा लूटे में बड़ा मजा आवत है, अपने धिया का परपराए लागत है। परपराए लागत है। परपराए लागत है। भौजाई के ठेकान लागत है ये ना, भौजाई कुल करम कई आवत है। तबे तोहार रक्षाबंधन के कौनो भाई पूछतन ना है। कौनो राखी बंधन ना बनवाउतन, जाबो ना करतू तबे, तौने बहाना बनावत। नहीं, हमार भाई यही है, नहीं, हमार भाई परदेस है, हम तो ऑनलाइन से भेज देई थी। ऑनलाइन से, ऑनलाइन से बिटियो बियाह कइ दू, देखू ठेकान लग जात है। अपने माई से कहान कह देती, ऑनलाइन कह देती बियाह, का करे चली आई तई। दिन भर वही मोबाइल पे लिया रही, का दिन कौने भतारे का फोन आई, भतारी आई, दिन भर फोन चालू रहे, दिन भर फोन चालू रहे, हरदम हेलो, पता नहीं कैसी, हेलो, का हो, ठीक है? आई ठीक बा, हमहू कई कई जाई अनजादा तई बेटा, वो बोलिया करत है, हम देखी, कुछ से काट देही, बूढ़ा आवत है, अब बताई देही। चोरी, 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 चोरी। का हो? ठीक है? बाटा भले? और बतावा, I love you, I love you. तोसे बहुत प्यार करीत है राजू हो। अरे राजू, राजू कई बतियात ही इतना जैसे लागत नहीं कि भतार बावे तो बेटउआ का सजवा हम बताई। एक जने पता न कहाँ निकरा बाटे, उनकर अता पता रहत नाई। आवे आज सब जने करकलइये खाए भी दे, तब पता लागी बनाहू। ए, का बनाए हो? काऊ बनाई, काऊ धरे बाटा घरे में। पागल हो का? रोज उहे पानी पातर दाल अथुआ, हम ना आज कुछ ना बनाए, हमार तबीयत ना ठीक रहा। अच्छा, खीरा काट दी का खाए भी? तो हम ना काटत है खाए भी, अपने काटत है, समझा? कैसन चिल्लात है रे जौन हो की रतीज? चिल्लात है, चिल्ला बहुत। खाना ला, बहुत भूख लाग बा जौन हो की। खाना कहा थी ना बनाए बाटी, तोहार दुई ठे बहिन बाटिन, हरदम इहाँ उहाँ टहरत रहतिन, एक ठे छोटकी बका छुट्टो मुट्टो बर्तन न धोए, और जर एक ठे घोड़ी एस बाटिन भैंसियो। ए, फालतू ना बहिन बारे में, तू ना बे। बहिन बहुत पिराथिन, हम ना पिराथिन। अरे पागल है का? पढ़ा लिखा बे, हमें कौन बात हो? हमहू पढ़े लिख के आए रहे। हाँ, अरे तो ठीक है। के करत है ना, बहिन रानी भा है। पढ़ा लिखत बा, तैयारी करत बाटे, ओकरे बाद जौन है कि काम धाम ना करत, काहे से बतियावत है जौन कुछ ना फालतू? काम करती ना, आज के बाद हम एक बेला बनाए, एक बेला उन बनाई है, एक बेला बर्तन दादा रे, से ठीक ना, तोहार उतना ना बाटे जौन ये देखा, ऐसे करत है। देवरान जेठान ना बाटिन, ते ए ननद होथिन, छुट्टा मुट्टा कुछ तो काहे हेल्प कर देथिन, भौजाई साथे हट के चौकी दे बाहर। ला तो से ला काट दे खाई ली। हम दे बना और पहले हम अपने माई के समझा दे, इतना हमसे झगड़ा करथिन, इतना बाजथिन हरदम, उनके तनी समझाए दे, सहूर से बोला करे, तोहरे वजह से आज हम सबकर सुनत है, जान ली है। अगर तो खाना वाले का भैया, जो खाना वाले का हो, अब हम बताए, जौन बोलो के बोल दे, ठीक ना, समझाए दे। खाना बनाए ना बाटी आज, कुछ ना बनाए। आज हाँ? ये खाना बनाई है, मैं ले चला संझक नैहरे पहुंचावा, हम रहबे न करे। हाँ, तो जो नैहरे पे। कैसन जो नैहरे? और क्या, तो भाई ना बनेबे तो का करेंगे, तो आहे। तू लिया चल बा, पहुंचावे ना लिए चल। पहुंचावे ना जाओ, अपने मन से जाओ, तो अपने मन से जो। चली जब तो आने जी ना। हाँ, नहीं, भाई, हाँ, मैं जाऊँ तो ना, ठीक ना? कौन से फंसा बाटे, छीन रहा बा। अरे हाँ। या कहीं हमार जिंदगी नरक होई के बाटे। ला, मैं बहुत पछतात है, बहुत पछतात है। हट के छुआ मत, चकुआ कन हथवा काट ले। अपने तो अपना खीरा खाए लेते जौन होगी। खा बना खीरा? ना, अच्छा। अपने तोरे हाथे गोड़े डोलब के करे जंगरे खटब। हाँ, जो बना भैया, अब हम समझा दे, ठीक ना? ला दे। हट गया, अच्छा। यार, मत दे, बस जाती माई बताई। हाँ, तो हट। चलती पढ़ाई लिखाई कंप्लीट होई बा, मम्मी से कह दे ब्यूटी पार्लर हमें सिखाए दे, और मोदिया के राज में हमें नौकरी वोकरी मिली ना। चलत है अब कह देब अपने मम्मी से। ए माई। का? हम ही कहत रहे जौन है ना, देख जौन हो कि अब बहिनिया के पढ़ाई लिखाई कंप्लीट होई के बाटे, हम तो कहती बियाह हुआ देखी रिश्ता जौन हो। हाँ? हाँ, काहे ना, वो तो अभी मेहंदिया चढ़ाए बजाए होए ना, वही बिना तैयार ए, तेरी रहे, जब देखा फालतू दिमाग चला तो हम जब देखा। तब का? तो मतलब कि शादी बियाह ना करे हो तो? अब 4-5 साल ना करब। 4-5 साल ना करबी? नहीं। ए बेटवा, ए! हाँ। ये बतावा, तू कुछ खाए राजू कि ना? जब तो आज मेहरारू बनाउते ना, तब पेटवा खाई का पोता। अब भाई के जौन है, गए दूध लेके आया, दूध कुल बिलारी पिवाई दिया। अच्छा, ये बताओ, हाँ। अकेले उ बाहरो काम करे, अच्छा, घरो काम करे, तो का करी बताओ अकेले उ? अकेले का करी? दूध रहा है, 1 लीटर दूध लिया रे, का बाहर में धरब जरूरी रहा है? बताओ, बिलार जुठा देस, का ओके पियाई हम? अगर ते लड़कवा बजाए लेबी, त खनवा का ना बनाई देबी जौन टाइम टाइम से? नहीं, देखत ना रहा, बैठा खिलावत रहे लड़कवा। हाँ, बतियावत है। आई गई माई हमार। यहाँ फाने है पंचायत, काम धंधा ना होई का कुछ? अरे होई का, खाना बनाई ते? खाना बनाए है? खाना बनाई तो जो चीज जौन देखत है। हमार लड़का बाटे, ना ओन थमिहे, ना उनकर बिटियन थमिहे, का हम बना बना खिए नौकरानी भा है? अरे ऐसन कौनो बात ना हो, अब देखे खिलावत रहे लड़को जो पहले खाना तो बना दी जौन की। अरे कैसे चली ओले ना? ठीक बा, देखा तने आराम से खेलत बाटे, देखा। खेलत बाटे। अरे हाँ, ठीक बा, अब खेलत बा। खेलत बाटे ना, दिन भर पे पे करे रहा था, तब ना आए। नहीं, दूसरा खाली काम में भर के लाइए, जब काम करब ना, तब लेहे रही, एकरे बाद छोड़ देंगे हमार बेटवा भी। सही कहत हो। हम जाते नहीं, तोहर माई आई के खिलाई देती, तोहर बाबू आई खिलाई। ये देखा, ऐसे चली ना तोहरे माई बहन के साथे, हमें 1 मिनट या अलगे लेके रहा, या देश परदेश रहा, या अलगे फलगे वाला काम रहो, ठीक ना? अलगे फलगे वाला हाँ, काम बचिया नहीं। हमें लिए चला देश परदेश लिए के रहा। देश परदेश। ना, काजल के कल फोनो आ जात। ये देखा। अरे ठीक बा रे, लिया चला। ठीक, ठीक। यह देखा, यह देखा। यह देखा, आई गइन कलेक्टर साहब ड्यूटी कई के। और छाती फाटत बा? हाँ, फाटी ना, रुपया कमाई के लावत है, हाँ। इतनी टाइम के बहिन बिटिया ना आवत है, ये पढ़ के देख, देख ला। कैसे देखा, ज्यादा जिन बोला देख ला, देख ला, कैसे जुबान दोहरावत है, देख ला, भौजाई है, इनके लाज हौ ना? भौजाई हौ, भौजाई ना रहा, भैया से लड़बू, हमसे नाय। तो का फालतू बोलत, बताओ? देख ला, भैया से लड़त। ऐसे एकर माई बाप यह सब ना सिखाइन बा, कैसे रह जा। चुप रहा, ठीक है, चुप रह, चला। हाँ। चल जाए दे, तो का अगर खाना हमरे मुँह बंद करबा ना, दिगड़ो, हमरे मुँह बंद करबा, मन या देखा, लाज शरम हइये ना, अब हमरे सामने हम हमारे ऊपर हाथ उठावत। उवाइब ना, कमाई खियावत ना है, ना देखत ताकत है। तोहे कवन जरन होत बा? हमसे कवन जरन होत बा? अरे तो जरन तोरा ना होई, बहिनी जरन होत बा। ए, घुमा लागे पढ़ाई के पहले। पढ़ाई कराइन, हम बिहान से जाबे ड्यूटी बजावे। कहाँ जाबे बे? इतना पढ़ लिख के बाटी, हम जाते का तो नौकरी चाकरी कर कमा। जा कर ना, जा। तोरे हाथे तो मेहंदी लाग बाटे, तू ही मेहरारू रखावा बैठ के, हे माई बहिन के अपन। ए। राख लगा के जबनिया खींच ले। फालतू बोली जनतू ना अब। चल घर चल। अरे चल। हमें ले चला, नैहरे पहुँचाओ, हम रहब ना। आई ए, आज का चल जो हमरे घरे से मार कर खा ली। बियाह ना होई, जब तक कि जाए नहीं हम बियाह ना करब। बियाह जिन करो, वही भैया के लेके रह जाओ, वही भैया के रह जाओ। फालतू बोल रे। हमार तो के सुना नदी करे, मार चल, हम ले अरे, मार दे कर। ए, छोड़, छोड़ के इनमें हाथ बस करे। ए माई, छोड़ दे रे। ए नदी, छोड़ दे माई। दारू चक्कर पड़ा है सूरत। छोड़ दे। अरे साथ तोरे वजह से कुल होत बा। अरे माई हे। हाँ। चल, गाड़ी तहु चल, तहु चल। हाँ।